अरे तो का मोटका बहिनी, गए रही अयोध्या घूमे, कैसे कैसे अयोध्या सजा रहा, कौन मेर रहा, कितने लोग आए रहिन, कुछ बताइबू जिज्जी? अरे ये बहिनी, तुमसे हम का बताई, अयोध्या जवन मेर सजा रहा है अबकी, इतना भव्य, इतना सुंदर कि तुमसे हम का कही। देख के एकदम से ना मन इतना गदगद होइ गवा, इतना गदगद होइ गवा। अगर जो कौनो आदमी, कौनो मेहरारू पैदल जात बाटे दर्शन करे, वहाँ पहुँचे के बाद ही कुल थका, कुल पीड़ा, कुल दुख दूर होइ जात है। अरे तुमसे का कही बच्ची, अगर जो गए होती तू ना, तुहूँ देख के यहाँ कहतू कि हम जीते जी एकदम स्वर्ग में आइ गए बाटी, स्वर्ग में यहाँ। लेकिन मोटका जिज्जी, उ तो ठीक बाटे, तू तो गए रही घूमे हुआ, लेकिन तोहरे जाए के बाद यहाँ बूढ़ा ही जवन बवाल किही बाटे, तोहरे जवन बवाल किही बाटे कि का बतावे। मने बताओ, गाँव भरे में यहाँ ढिंढोरा पीट डारी है कि हमरे पतोही अपने मन के होइ गए बाटी, हमसे ना एको चक्कर पूछी ना जाची और चल दिही बाटी अयोध्या घूमे। अरे हमसे पूछ लेती तो का हम मना करते न? यह मेर कह कह के हियाँ गाँव में हियाँ बेइज्जत किहिन बाटे तोहरन क हियाँ कि का बतावे। कहीं कि आवे दियो, आवे दियो, घर में हला बनाई। और देखियो जिज्जी, अइहैं अब्बे तो बवाल जरूर करिहैं तोहरे सबसे, थोड़ा सा ध्यान रखे रहियो। अरे ये चटकीला बहिनी, काव कहे, बूढ़ा के हमरे आदत खराब है, तुमसे अब का बताई हम। उन्हें अन्नाचे महिया ही झगड़ा करे के जर चाही। मने गाँव जवार क हियाँ इतना मेहरारू, इतना लड़के, इतना आदमी गए रहे, वही सब तो नाहीं पूछ के गए रहे। और जब घरा में रहती तब तो हम पूछ के जाते हैं। चल दी है, सुबेर होई नहीं, गल्ली गल्ली छुछुआए, कहीं इनके घरे, कहूँ उनके घरे, कहूँ उनके बुराई, कहूँ उनके बुराई। इहे उनके काम बाटे, यही नाते तो गउँवा भरन के ऊपर थू थू करत बाटे। हम्मे का बताओ तनिस तो तू। अब उनसे का पूछी हम, पूछी तब वो कहती कि नहीं ये जाए के बाटे। यही नाते उनसे हम पूछब जरूरी नहीं समझे हम जन। लेकिन चटकीला बहिनी, मानो या ना मानो, अयोध्या पहिले से ना बहुत बदल गए बाटे। पहिले जाते हो आपन दर्शन कइके चला जावे के मन कहत ना, लेकिन अब जाबो ना तो अयोध्या में से तोहरे आवे के मन नहीं कही। यही मन कही बच्ची कि बस यहीं रह जाई। अब यहीं आपन पूरा जीवन, पूरा जिंदगी यहीं बिताई दिए। इतना सुंदर, इतना प्यारा लागत है। ये जान लियो, कितना भी मन में उलझन रहे, कितना टेंशन रहे, अगर जो अयोध्या में पहुंच गयो ना तो सब टेंशन, सब उलझन दूर। मन के इतना शांति मिलत है, इतना शांति मिलत है कि तुमसे का बताई हम, जान पाई बाटे। अब एका जान लियो बच्ची, इतना पब्लिक, इतने लोग, इतना जने आए रहन कि का बतावा। ई जान लियो, जो सरसों का दाना लेके एक मुठा फेंक देते हो ना ऊपर, तो एक दाना नीचे नहीं गिरे के रहा। इतनी पब्लिक रही, अच्छे से दर्शन नहीं कइ मिला। यही के नाते बहिनी, ये 4-10 दिन बाद अयोध्या अच्छे से ना बढ़िया से जाबे और श्री राम प्रभु क हियाँ, हमरे जो आराध्य हैं, और उनके दर्शन कइके आवा जाई। एका जाने ओकर चले के होई तो तुहूँ बताई बच्ची। अरे का बताई, एकदम उहे कुल एकदम मनम गूंजत बा, दिमकवा में घूमत बाटे कि काहे हम चली आयन, काहे वहीं नहीं रहन हम। अरे तो हाँ बाऊ, तोरे दुई के दोनों जनी अकेले चुप्पे मइहाँ भाग गए रहा, हमें बुलाइबो नहीं कियो रहा। अरे हमहू कहिया कहतू तो हमहू चलते हैं, पूछ ली तो अपने बूढ़ा से ना। अरे हमरे बूढ़ा मना ना करती, तोहरे बूढ़ा हमरे बूढ़ा नाई बाटी। जान पाई कि झगड़ा हुआ है, बतिये बतिये अपने झगड़ा करे के सोचे। अरे अब काव कही, चुप्पे में दोनों जनी भाग ली हुआ बाटे। हमका कहे होते तो चली हमहू, हमहू देखी तो अयोध्या कितना बसदा बाटे। अरे ए बच्ची, चुप्पे वाली बात नाई बाटे। अब गउँवा मा से टाली ट्रैक्टर जात रहा तो हमरे लोग कहन कि वही बुलाओ बैठ के चल चला जाए। जानू, नाई उतना दूर कौन साधन मिले वाला बाटे, गाड़ी घोड़ा कुलिये बंदे होई गए बाटे, कुछ चलत उलत नाई बाटे, तो कहाँ से जावा जात, कैसे जावा जात है? एक नाते जल्दी बल्दी वहीं हमरे से केहू से कहू नाई पाए बाटे कि चलो, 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 तुहू चलो। अब गए ने अपन चुम्मार के हमरे से पे बैठ गए ना, और वही से चला गवा गए बाटे। चलो, कौनो बात नाई बा जिज्जी, चली गई, चली गई, कौनो दिक्कत नाई बाटे। लेकिन अब की चला जाई तो सब जने साथे चला जाई, अच्छे से ना अयोध्या में हियाँ रह के 2-4 दिन अयोध्या पूरा घूमा जाई, दर्शन कर जाई हनुमानगढ़ी के, राम प्रभु के, और सब कहिया अयोध्या का ही समझ लियो, पग पग नापा जाई, पग पग घूमा जाई अपने सब है। ये जान लियो, जीते जी अपने लोग का बैकुंठ प्राप्त हो जाएगा, जो अच्छे से ना अयोध्या घूम लिया गए तो। अरे आई गई, आई गई उजरा भतियान काटो तू। अरे तू कैसे पूछ गई रहा है? कैसे पूछ गई रहा कि अयोध्या जाइत बाटन? और कैसे पूछे तू घर वाली बाटे? चुपचाप मार कहिया अपन बोरिया बिस्तरा बांधो और जाओ अपने माई खिया बैठ के वहीं राज करो। जहाँ मर्जी कही तहाँ जायू और जहाँ मर्जी कही तहाँ फरार होयू। मने बताओ, हमरे घर से गई ना एको चक्कर पूछी ना एको चक्कर जाची, चुप मार कहिया अपन कपड़ा लत्ता पैक करी चल दी बाटे। इतना मन बड़ा ठीक नहीं बाटे, एक बात ध्यान रख लियो। अगर जो इतना ही मन बढ़ा के तोहरे लोग के यार वार जाए आवे के बाटे, तो जाओ अपने माई खिया रहो वहीं, वहाँ से जहाँ मर्जी कही तहाँ आयु, जहाँ मर्जी कही तहाँ जायु, समझ गई बाटे? देखो अम्मा, गरियायु भल्ले ना, एक बात तो का तू ध्यान रख लियो, जान पाई बाटे, मने कहूँ भाग के यार वार गुलछर्रा उड़ावे नाई गए रहन, मने धर्म के स्थान पर गए रहन, दर्शन करे गए रहन राम प्रभु कहिया, और घरा रहती वह समय ना, तो तुमसे पूछ के जाइत, समझियो? जब घरे नहीं रहती, तार कौनो पता ठिकाना रहबे नहीं करी कि कौनी ओर बाटी, कौनी ओर नहीं बाटी, तो कहाँ से तुम्हें पूछ के जाई? कौनी ओर तुम्हें अरी, बताओ, नहीं तो अम्मा तो तू। मने गरियाई ना तो तोहरी आरती उतारी हम? मने गाँव जवार मइहाँ हमार नाक कटाई दियो बाटे एकदम से ना, तो का करी तुम बताओ? गउँवा वाले थू थू करत बाटे कि हो देखो, इनके पतोहिया बिना पूछे गए बाई अयोध्या घूमे, इनसे एको चक्कर पूछबो नाहीं किहिस बाटे। मने यही मेर के काम करत बाटिउ तू। अरे पूछ लेतू हमसे, तो का तुहे हम मना कर दीत, रोक लेते, का हमरे लिए बाघ लागत रहा तुहे? ये का बताओ तनी तो तू हम्मे? अरे गउँवा वाले ने कहिया ना, बतिया सुन सुन हमार जियरा एकदम पक गए बाटे, खोपड़िया हमार एकदम से फाट गए बाटे, समझू? अरे बूढ़ा, गउँवा भरे में जाए ढिढोरा अपना पीटत बाटिउ कि हमरे पतोहिया हमसे पूछ के नाहीं गई बाटे, और कहत बाटिउ गउँवा वाले थू थू करत बाटे। अरे सबसे बड़ा कमी तो तोहरे अंदर बाटे, तू सबसे बड़ी कंकाली बाटिउ, समझू? केउ दूसर नाहीं। मने गउँवा वाले तो हमरे सब आयन बाटे, देख के कहत, "अरे चलो, तोहरे लोग तो घूमे अयोध्या, हमरे सब नाहीं जाए पाएन बाटे," एका कहत बाटे। और तू चली बाटिउ गाँव भर में ढिढोरा पीटे कि हाँ, हमरे पतोहिया हमसे पूछ के नाहीं गई बाटे, पूछ के नाहीं गई बाटे। अरे सबसे बड़ी गुनी काल तो तू ही बाटिउ, समझू? पता नाहीं कौने दुनिया के, का पता नाहीं कौने जन्म कहिया दुश्मनी तू हमरे सबसे अदा करत बाटिउ, यही मेर कहिया तू। चुप मारे रहो तोहरे सब मिली, समझू? अरे ई तोहरे माई दादा घर नाहीं हुए, हमार घर हुए। आए बाटू ससुरारी मइहाँ बियाह कहिया, पतोह बन के आए बाटू हमार, तो पतोह के दायरे मइहाँ रहो, ज्यादा उड़े जरूरत नाहीं बाटे, समझ पाई बाटे? जहाँ कही वहीं जाओ, ऐसे ढेर ना करियो बात, देखा ध्यान रख लियो तो तोहरे सब जनी। अरे बूढ़ा, काहे बवाल करे बाटू? का चाहत हो? झगड़ा कल्ला हुए, गाँव जवार वाले आए कहिया थू थू करे? अरे वही मेर तू नाहीं बाटू कि तुमसे पूछब जरूरी समझी। वही मेर पहले काम करो कि हाँ, तोहरे पतोहिए तुमसे पूछे। अब तू वही मेर कमाए नाहीं करती, जब होत तब खाली चिल्लाए के रख ले तू। आपन तू दादागिरी देखावत बाटू। देखो आजकल के जमाना में दादागिरी नाहीं चलते, समझू? बियाह के लाए बाटू, भले बियाह के लाए बाटू, दादा हमरे दहेज दिए बाटे, वैसे नाहीं बियाह लाए बाटे। लाख 2 लाख रुपया लिए बाटू तो अपने बेटवा के बियाह किहू बाटे, भीख मांग कहिया, समझू? वैसे नाहीं किहे बाटू। तू कहू बोझरऊ, तू निकार जो लठिया, अपन मत तू नाहीं मनबू। बहुत तहार होई गया बा नाटक नौटंकी, पाई जा दू चार छौरी तो ओकरे बाद सुझाबू तू। ए बोझरऊ, पाई गई ना, पाई गई चाटे भर का तू। अरे दू चार लाठी अब हीच हीच और मारब, नाहीं चुप मारे बैठी रही अब तू। एक बात का ध्यान रख लियो तू, बहुत नौटंकी कई दिया बाटू, बहुत तहार मन बढ़ गया बाटे। ए मार डारिस, मार डारिस बुढ़िया भतार काटी भतियान काटो, मार डारिस मोटका बहिनी कहिया। अरे बुझरऊ ठंडिया मइहाँ तू लाठी लेके मार दियो बाटे, मुड़वा फाट गया बाटे मोटका जिज्जी कहिया। अरे काव कहे तुम्हें? अरे तोहरे यस मेहरारू हम जीवन में ना देखेन बाटे। अरे बुढ़नचो, जवन तू मार दियो बा मोटका जिज्जी कहिया लठिया लेके मुड़वा फाट गया बाटे। अरे पकड़ो हो चटकीला बहिनी, पकड़ो नाहीं पिछवे कहिया गिर जइहैं मोटका बहिनी। अरे बुढ़नचो काव कहे तुम्हें? आज के बाद बनाई खाई अकेले तू। एक तो काव कही, अरे दादा हो दादा। अरे देखत बाटे बहिनी, इतना कस के मारी बाटे, बोली नाहीं निकरत बा बच्ची के ना, बोली नाहीं निकरत बाटे एकदम से ना। मने यही मेर मारे चाही ठंडिया मइहाँ, आय, यही मेर मारे चाही भला भाई। मने तोहरे लोग नाहीं देखत रही, कौन में टपर टपर बोलत रही। अब मारी ना तो का करी बताओ तनी तू, अब हमसे जबान लड़ाई है, हमसे जबान लड़ावे लायक हो गया बाटी। अरे ठीक कहन बाटे, एक ठो आज पड़ गया बाटे ना, अब कुछ दिन के लिए सुधार नहीं है, कुछ दिन के लिए ठीक रही है, समझियो? अरे का बूढ़ा, तोहरे से बूढ़ा ना जीवन में हम नाहीं देखेन बाटे। बहुत नीक केहू बाटे मार कहिया, तू बहुते नीक केहू बाटे। तो भैया बाबू बहिनी, अगर जो ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी हो का प्रेस जरूर कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।